सूरज भैया हमरे नहीं दिखाते हैं। ए सूरज भैया, सूरज भैया, भैया हो। हाँ दीदी, का बा? ए भैया, कहा तही दुअरवा बहार के ना इकट्ठा कर दिन है, जहाँ बहार गया। देखा दीदी, हमका नींद नहीं लागत। जा बहार जा, नहीं बाबू 50 गारी दिहैं। जा भैया, हमार भैया हो, जा बहार गया। हम ठीक है, जाते, लेकिन हमका 1 रुपया टॉफी दो। चला तोका किसमिस खियउबा। ठीक है। जा बहार के आवा। जा भैया। हमरे दीदी हमका एक भेज दे हैं, मेहररुआ वाला काम करे खातिर, मन से तू काम ही नवा, तब एक खर बहू आवत है। ए सूरज। हाँ बाबू। बेटवा, तोहरे दीदी कहाँ गई, देखात नहीं ना है। दीदी घरा मोलियान तो हाँ। अरे दीदी घरा मोलियान है, तू ये का करत है मेहररुअन वाला काम? हैं? तोका ये करे के है? तू मेहरारू है का जौन ये का सब करत बाटे? का करी बाबू, दीदी तो कहीं मेहरारू वाला काम करिए। अरे कुछ मर्द वाला काम करा करा, मर्द है, मर्द ना है। अरे बाबू। तब मर्द है तो फिर मर्द पैरे भाई तो मर्द वाला काम है, मेहररुअन वाला काम करे चला है। ले, अब तू अपन का ले, दीदी करवाए हम जाए। अच्छा, ए बेटा, ए, ये गुस्सा जिन देखा, तोहरे भले के बरे करे, ले जा बहाया, ले जा। मर्द के दर्द केहू नहीं समझ सकत। जा। बात मोरी बिगड़ी बना देता भोलेनाथ, बात मोरी बिगड़ी बनाई गे, मोर जोगिया के मनाई देता भोलेनाथ। चलिए सब एका भेज दी। वही तो है। तो अभी हमारे बैठे हैं, चली बहार दी, कैसे ना धोई है। आज इनका बताओ ना धोई है जगह में। ए स्वामी, लेके जल्दी धोवा। पगलान यहाँ का रे? हम पगलान नहीं, तू पगलान है। एका धोबे कि नहीं? हम तो आई लूका धोबे। अउ का? तू धोबे आवे का? और देखे गंदी का तो दिखाए ना चाहिए। हमारा उठ जावे भाई, तो काम गिरा, कान जान लूटी। हमका करबे? हौ का? हमका तू करबे? हमका करबे तू? उठा के नोटा बहा दे जा। ए, मैं फिर दिन तोरा तू घसक का जान लूँ। मर गया, मर गया, मर गया, हाँ, मर गया। हाँ, हाँ, ज्यादा करत है। हैं? हम कहा लुगा धोबे, हरामजादा। ना धोबे। कहा कैसे लुगा धोई रे? तू आए है, हमें मेहरारू हम लुगा धोबो, हम कहा लुगा धोबो, हम कहा लुगा धो, हैं? धोबे कि नहीं? ना धोबो, भाग यहाँ से। चल। ना धोबे। हाँ, इनका हम लुगा धोई। अब तू ही धोबे। अब तू ही धोबे। अब तू ही धोबे। धोवा का जल्दी, जल्दी धोवा। हुक्म हम मारेंगे, बता दिया कहीं तो हट जाओ यहाँ से। हम आवत है, अगर धोवा ना रहे ना, फिर जाने रहा तू। साला, बड़ी जीव की कटी है। मन से दुख दर्द कहाँ में है, तो समझ पाई है। अरे बेटवा, ई का होत है? का होत है बाबू? जौन मेहरारू मिली है, जंगल जैसे पतुलकी मिसिर का हाथी है। ए बेटवा, मारा इज्जतिया एकदम तू हमार जौन बची रही हो, ओका धोए के पी गया। यह अटे मर्द बनत रहा है तू, हाँ? मर्द है ई, मर्द के काम आप पूरी। का करी बाबू? ए, तोहका तो मर्द बनी यहाँ, का करी अबे, का करी यो, खीरा करती यहाँ एठइया। का करी खीरा करे आई यहाँ, मर्द बनी यहाँ। हाँ, बाबू नहीं। ओका बारे तोहार मुँह देख पाप है। भटवा फुलान तो है हमार बहुत, लेकिन फरा नाहिन का जनी काहे कहाँ। फुलवा लागत है, फरा लगत है नहीं न ससुर के कहाँ। बाबू। अरे, हाँ, भाई है। सब ठीक है बाबू। अच्छा, अच्छा, चला बढ़िया करे। बड़ी बाबू, ये का करता है? हियाँ तोहका तोपे आए ही। का करत है? कितो नहीं, नहीं, का करत है हियाँ हम? ए बाबू। हाँ। ई का बा? का बा का? तोहका चीते नहीं पड़त है, भाटा के पेड़ है। ए बाबू, लमकवा या कि गोलकवा? अब भाई तोहका हम ई चप्पलवा का दुइ चार चप्पल दे देबे, तो तू हमसे मजाक करब बंद कर देबे। चीते ले आई ही में कौन नाटे, कौन नवा। हमका पता रहा ने बाबू, ई लमकवा या भाटा। ई गोलकवा या बाबू, गोलकवा की सब्जी ना बहुत बढ़िया बनत है। अरे ससुर, तोहका इहे बढ़िया घटिया इहे करत रही बस, और कुछ नहीं। बोली। रोटी रोटी चालू कर, का नहीं कहाँ चली गए है, एका धरे यही पानी भर के बंद नहीं कर पौतिन कहू तो। इतनी गरू है, कैसे एका हम घरे ले जाई? स्वामी, ए स्वामी, आज नहीं कहाँ नहु घूमे टहरे चला जाते हैं। और पहले बताओ, हमार साड़ी धो जाए कि नहीं? हो, धो जाए। और कहे तना रोवाता है? तो बाबू देख लेना। बाबू देख रहे हैं। देखा, जल्दी से बाल्टी ले चला घरे। और अगर एको बूंद पानी छलकत है, चप्पल झाँ झाँ गिरे, पूरी पिचा साथ है। कहीं चला जल्दी। बहुत ज्यादा मारे लाग गया आजकल तू। ले चल रहे भाई, और पता नहीं। तो चला जल्दी। हाँ, तो आजकल कहाँ है, बहुत ज्यादा चले लगा, बहुत हो गया। चल नहीं, ले चला, जल्दी ले चला। अच्छा लगा है ना पानी, नहीं सब कैसे गिरे। वो तो तनी भारी है बाल्टी, का करी हम? अगर हमार बियाह हमरे स्वामी से ना भय होत, और केहू से भय होत, और केहू से भय होत, तो रोज ओका घुमावे ले जाते, चाट चाउमीन खियावे, हमका ना लिया जाते। ले, खा ले, ना तो जौन हाल हमारे आए ना, वह हाल तोरो हो गया, बता क्या था सब। अरे भाई रे, अरे भाई रे, अरे भाई रे, अरे भाई रे। दूसरे तो साहब ने कहा मार दिया। अगर हमार बियाह दूसरे से भय होत, और तोहार बियाह कहूँ दूसरे से होत, ओकर तो बियाह लिया जा, जा खूब चाट चाउमीन खियौते, और हमका ना लिया जाए खौते। तू पगलान उगलान या सनक गया रे? काहे बारे? इन्हें मतलब का जानी का पीट के बाहर देती है। तो मीनो चाट खाइए। कबो लिया जाए। अरे, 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 अरे। खवावत है, खवावत है। मार ले। जौने के दाम मिले ना, वही सारा दाम तो निकाल ले बंदा। बाहर गाँव को काम ना करे। अरे, कुकुरिया की। अरे, ये हमन कहाँ पिपियान चली आवत यहाँ पी पी कर? का बताए, कहाँ से आवत है? हम जानता ही सारे मेहररुए के लात खाए के हमका लागत है तू आवत है। बाबू, मन से तो दर्द क्यों समझ नहीं सका? का मन से दर्द समझ सके? हाँ सारे, तू यह जिंदगी भर तू सारे लाते खा गया। काहे का बाबू? अम्मा है तू तो लात खात रहा। जब बाप लात खाया, बेटवा लात खाबे करे। अरे ससुर, हमार तो बीत गए, कैसे हो? तोहार का हाल हो? हमारा वैसे बीत गया, जैसे तोहार बीत गया। हाँ, चल। नहीं, फालतू है। आज नहीं कहाँ चला गया है? ए निरूही जी, निरूही जी, कहाँ गए नहु? हाँ। कहाँ वहाँ कहत है? हियाँ मारत मारत हमार हाथ गोड़ पीला लागत है, दबावत हो। बैठ के दबाई ले। हाँ, तो सुकून मिलता है। हाँ, इहे कारण आ, इहे कारण आ, जौन ससुर तू लात खात रहत है। इनके हाथ गोड़ दबावे आई, आई। का तो हाथ दबावे का? ज्यादा दिमाग ना खराब कर हमका तू। इधर अपने बाप को रोक ले, नहीं फिर जाने रहा। हाँ, जाने रही है। ज्यादा अकल है, तुमको बता देता ही हम। भगवान। नहीं तो हाँ, अकल सीधा। चला नहीं, जौन तनी मनी इज्जतिया बची है, उहो गंवाए देबे हम। अब तोरे सहूर नहीं यहाँ तो बाप ऐसे खड़ा बाटे, हमका इस तरह बोल के चला गवा।